अब तू जरत यहाँ। हाँ, अब मजा आए। चला ठीक आए, जौने दिन ना लइके निकरब हियाँ जौन अटे हवाई जहाज तोहरे छते कहीं ना, ओए दिन समझ में आए तू कौने आदमी के छोड़े बाटू। कागजे वाला का? आपन दुजने का काम बन गया है, आवा चला दुजने रुपया कमाए होए बस। सही कहा था तू, पर रुका यार, अबे हमका केहू से बदला लेके है, जे हमका जौन अटे पैसा बिना छोड़ के गा रहन, अब ओके नानी माई सब याद दिलाई दे। के अटे? अरे यार, हमार गर्लफ्रेंडवा, तहाय भौजी। अच्छा। हाँ, हमका छोड़ के गए रही पैसा के टाइम। बतावा, एक दिन जौन अटे उनका लिया गए बजारे घूमे। हाँ। और जाए से पहले हम उनका कहे, सिर्फ जौन चीज देखू, सिर्फ देखाइन का है, और खरीदे का, और खाए के ना बा। यार जानता भाई, एक ठे जौन चाट वाला ठेला लगा रहन, एक मिला। का बा, चाट वाला के टूट पानी का खाए? नाही यार, जानता भाई साहब, गोलगप्पा कहीं हम खाब तो खाब, वहीं बीच बाजारी में यार मनई इकट्ठा होइ गइन, सब देखे लागेन हमका। अब जान ला भाई, उनका गोलगप्पा ना खवा यार, काहे कि हमरे लगे पैसा ना रहन। ओए, वही गोलगप्पा बिना हमका छोड़ के चली गई। रुका तो उनका जौन आटे आज ना बताए दी कि रुपया के पेड़ लाग गा है हमरे, अब रोज हिलाउब। हेलो, हाँ जानेमन, अरे तुहिन हमका पैसा बिना छोड़ के गए रहू ना? हाँ, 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 अब हमरे खिया रुपया का ना ढेर लाग गया, ढेर। जानती है, जे आवत हाँ बोरा बोरा भर के लई जात हाँ, सिर्फ तुहिन हमका छोड़ के गऊ बस। अब तू जानती है, पैसा कमाए के ताई हम सब संझा सवेरे काव करते ही? चोरी। अरे, ई काव कहत है बे? तो ये तो कीन जाए। अरे नाही बे, अरे हम कहत ही ना, एकरे सामने हमका बड़ी बड़ी फेंकई द्या, एकरे शरीरी में आग लगावे का है, जना जल के राख होइ जाए। हमका छोड़ के गया है, ऐसी बदला लेके आए। का बे, जब राख होइ जाए तो कैसे फिर प्यार करबे उसी? अरे तब इनसे प्यार ना करे का है अब, इनका सिर्फ देख के ऐसे जरावे का है। बता देते, थोड़ा भौकाल बनवा हमार यार, एकरे निगाह में इज्जत होए हमार। बतला नहीं सुनती होए वो। अरे म्यूट करे ही। अच्छा। हेलो, अरे जानेमन, तोरे कम नेटवर्क ना रहन, हमका लागत ही आवाज ना गए। ना, म्यूट कह रहन। अरे बे, काहे दिमाग हमार खराब करते है? अरे बे, हमार जौन बनी बनाई इज्जतिया है, काहे नाश करे पे लागे है? बतला ले, बतला ले, बतला ले। और सुना, अरे उ तोरे का नेटवर्क ना है ना, जानते ही तोरे लगे पैसा होबे न करे, जियो के रिचार्ज महंगा हो गया है, बदल के सिम जौन बीएसएनएल ले ले होबू। एनहु के लगे पैसा ना है, चोरी के रिचार्ज करवाएन। अरे यार, काहे का यार एकदम भंडा फोरे पे लाग हा तू हमारे? अरे यार, का करी, सच निकलिन जात यार। बड़ा सत्यवादी बना है जौन आटे, खुद उधार ले ले बैठा है। चल अच्छा बतला। हाँ बोला। अरे नहीं नहीं, काट के फिर से ना करा, सुना हमार बात। अपना तो ले ले है बीएसएनएल के सिम, जौन में नेटवर्क ना रहत, छत पे चढ़बू तो नेटवर्क आए। अरे अरे, अब तोहका पता चले रुपया कीमत। अबे तक हमार कीमत तोहका पता ना रही, अब पता चले। अपना यहाँ पेड़े पे चढ़ के नेटवर्क पकड़ा हुआ है। अरे यार, तू हमका बताई यार, हमका लागत है ना, तू चार लात मारो खोबे एकरे भाई से हमका। कहाँ तोर के नेटवर्क बढ़ता है, तो यहाँ पेड़ के नीचे ही पकड़ा है। अबे, अरे यार, हियाँ, अरे बैठे रहे, जौन आटे, धान गोरू चर जाता है, हमका इसे हाँक देबे। चलो ठीक है, बतला ले। अरे यार, थोड़ के इज्जत बनवा यार, हमार इज्जत बने, जान ले तोहार इज्जत बनी। हाँ। अरे नहीं, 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 काट के ना करा, पहले बात सुना हमार। तू दौड़त की हमरे खिया अउबू। अरे बियाह हुआ तोसी ना करब अब, नौकरी मांगे, हमरे खिया तू काम करबू। हाँ। पहले अपना तो नौकरी पाई जा। अरे यार, गजब लंठ आदमी है यार तू, तोका हम समझाए, तू जा यार, दिमाग खराब करता। तोहरे की कौन नौकरी मांगे है? अब पहले तू अपने नौकरी कौनो पाई जा। अरे ते शांत रहा, हमार नौकरी लाग गया है। हाँ। अरे नहीं, नहीं, अब तोहरे जलन होबे करे, हम जानत ही। अरे हाँ, अब ना पछताबू, पछताबू, कहबू कि जौन अटे अन्हरे खाथे बटेर कहाँ से लाग गा। जैसे अपना पछतात रोत हियाँ बैठा है। अरे यार भाई, हम आपे काम बनवत है यार, तू बिगाड़े पे लाग है का बार बार? उहे तो मैं कहत है, रोवत है, काम बन जाए, कौन तरह पर फिर से वापस आ गया है। अरे यार चुप रहा भाई, भंडा फोड़ देबे यार, हमका लागत बना बनाया खेल तू बिगाड़ देबे यार। चल अच्छा, अब ना बोलो बस। हेलो, हेलो, हमका लागत है रख दीस, रुका तो फिर से काट के लगावत है, अबे तो इनका हम बताई थे। अब कितना फोन नहीं उठाए, उ जानत गया है तू, कैसे तो आदत गया है। अरे कैसे न उठा लेबा, बोले जी। हाँ, का परेशान करता ही हम? परेशान ना करता ही, अब तू जरत यहाँ। हाँ, अब मजा आए। चला ठीक है, जौने दिन ना लइके निकरब हियाँ जौन अटे हवाई जहाज तोहरे छते कहीं ना, ओए दिन समझ में आए तू कौने आदमी के छोड़े बाटू। कागजे वाला का? अरे बे, दिमाग ना खराब करा यार। अरे, और कौन हवाई जहाज उड़ाबू? कागजे वाला उड़ा है वो छत के ऊपर सुन के। हेलो, चला ठीक है, अब तोहका जो ना अरहरी और उर्दे के भाव पता चले। चला रखा फोन, आज के बाद ये नंबर पे फोन ना आवे के चाही। काहे का? बनिए खिया वो के सेटिंग होई का? अरे नाही बे। तो इन कहा था अरहरी उर्दे के भाव पता चले। हम कहीं बेचे वाले गल्लक साथे बैठ के बेचे हो। तू यार बहुत लंठ मनई है यार, तोरे सन मनई रही है ना, जौन अटे के का घर बसे का घर बिगड़ जाए। तो उसी कम लेकिन लंठ है। लंठा। अब जानता है, ई बतिया उनका इतना ही बता देना, अब रात में सोइहे ना, और सवेरे न फाट पर हमरे खिया बताई। वो जानत गया है तू, कितना बड़ा भौकाली है। भौकाल ना, हम कहते बे, अब चली जाए कमवा। हाँ, चला। पर यार, एक चीज के कमी है होमा। कौने चीज के कमी है, बतावा? का हो, ई बतावा, हम तू ऐसे चला जाई? तब कैसे चले होए? आ यार, बढ़िया जो ना जूता मोजा बढ़िया लहाए ला, एकदम मस्त लागे के ना चाही ना कि ये अपने सबके ओस आदमी है ही। सही कहा था। चला तो एक जुगाड़ हो गया यार, पर ई बताओ का पैदल चला जाए? तोरे अपने बाबू वाली साइकिल ले ले ना? अरे नहीं, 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 नहीं। हाँ। नहीं, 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 हम ना लेब भाई। हाँ, कहा था अपने बाबू वाली साइकिल ले ले। जौन ले तो लेब भाई, देखा, उहू में एक बात यह है, अगर हमरे बाबू के साइकिल कुछ हो जाए, जैसे दग गए या पंचर हो गए या हेराई गए, हाँ। बता देते भाई, आधा आधा पैसा लागे, आधा पैसा देख होई। ठीक है, अरे जौन कमाए होए हमसे बनवाए ले होए। चला ठीक है, ले लेते हैं हम साइकिल। चला। भैया नमस्ते। तो हाँ नमस्ते का तेल ले, समझा कि नहीं? अरे यार भैया, काहे गुस्सात हैं आप? के यार, तू सब पहले ही बतावा। भैया हम सब भाई LIC वाले। हमारे एजेंट हैं, मैनेजर। कौन LIC, का बा LIC हो? अरे यार भैया, सुने होइहैं आप, LIC होत जौन जीवन के साथ भी होत और जीवन के बाद भी होत है। आप LIC कराइए ना, तो आपके एमे ढेर बेनिफिट मिले, मतलब ढेर फायदा है। मतलब जीवन के साथ भी, जीवन के बाद भी आए? हाँ, हाँ। तो मरे के बाद ही आया तू भाई, जाने हमारा दिमाग खराब है बहुत। अरे यार, मरे के बाद का फायदा मिले तोहका LIC कराए पे? अरे तैं कहा तो जीवन के साथ भी, जीवन के बाद भी। अरे यार भैया, जीवन पहले कराए ले, मतलब अबे कराए ले, फिर तोहका किस्त भरे के होए, जब बाई चांस जैसे कोनो दुर्घटना या कुछ हो जाता है, तो आप पैसा डबल मिले। हाँ, डबल मिले, उ तोहरे घरे वाले के मिले। तोहरा सबके दिमाग खराब है, हियाँ खर्चा एको पवाइन नहीं है, बतावा ता तोका हम LIC जाके भरी हुआ किस्त आए। किस्त जिन भरा तोका हम दिमाग बतावत ही। आज तू कराए ले, बिहान कतौ एक्सीडेंट कर लिया, ठुक जाया, तोका डबल मिल जाई। हाँ, बतावा ता हम चली मरे, अब एक्सीडेंट होए हमारे। भैया, छोटा प्लान कराए लेना, मतलब महीना 5-6 हजार वाला। भैया, हम एको ना कराए पाउबे, समझे कि नहीं? हमका महीने में का हुआ थी ना, 500 मिल जाए, उहे बहुत है, लेकिन हमका उहो ना मिलता है। चलो ठीक। दिमाग ना निकले। जा गाड़ी ले आओ हो, चली फिर, ना करेंगे हमारे तो। ऐसा को दिमाग खराब कर दे यार। यार भैया, छोटा प्लान ले लेना, आपका बहुत फायदा मिले। हाँ, हमका एको ना कराएगा, तू सब ये जितनी जल्दी वैसे निकल ले, बस हमारा दिमाग वैसे खराब है। आओ, चला पहले से। बैठा। LIC करे आया हैं यहाँ। करा ले भैया छोटे प्लान। अब जाता है कि ना तू? भाई डंडा हम। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते। वो कहते भैया, LIC की नई स्कीम आए बाटे। कहाँ तक पहुँची है? आए? कहाँ तक पहुँची है? अरे मतलब कि नई स्कीम लॉन्च के है बा LIC। अच्छा, लॉन्च करे है। हाँ, हाँ, नई स्कीम आए बा, हुमा आपका बेनिफिट ज्यादा है। कितना दिन होइ गया लॉन्च करे? अरे लगभग 2 साल होइ गया। 2 साल होइ गया, तू अबहीं हमका बतावत है यार। अरे यार भैया, जौन अटे कोनो पहचाने ना रहन माता है। अरे यार, फोन कइ दे के रहन भाई। यार भाई, वो कहत जब कौन पहचान ना, आपका तो मोबाइल नंबर तो ना रहन हमरे लगे। हाँ, बात तो सही कहत है यार। अच्छा, प्लान का हुआ, कैसे बताओ तो? प्लान भैया, ई आए बाटे जौन लेटेस्ट आए बा, नया वाला। हाँ, हाँ। ई मंथली तोहका 10,500 रुपये जमा करे के पड़े। हाँ, हाँ। 15 साल तक का। 15 साल तक। और उसके बाद ई फिर आपका 5 साल, मतलब 20 साल बाद डबल मिले। और टोटल आपका 10 लाख जमा करे के होए, 18 लाख रुपया मिले। यार भैया, लेकिन तू गलत यार हिसाब लगावत है यार। 15 साल जमा करे, 10-10 हजार, 10,000। हाँ। लेकिन मंथली कहत है यार। हाँ, मंथली। हाँ, फिर लगभग पहुँच जाए आंकड़ा। लेकिन यार भैया, का बताई यार, आ रहने एक जने करा ली नहीं हम। आए? आ रहने एक जने यार, 1 साल के 1 लाख रुपये करा ली नहीं यार। एमा भैया, स्कीमिया उहो बा ना। कौन? कि 5 साल बाद तो हर साल 1-1 लाख रुपये वापसी हुआ है। अरे वापसी आए, लेकिन यार अब हम करा ली नहीं तो कहाँ से कराउब यार? हाँ, तो बड़ा प्लान आप करा ली ना, हम कहते छोटा करा लें, जैसे जौन अटे 6 महीना पे 6-7 हजार जमा करे वाली, सालाना 14,000। अब देखा यार, एक ही कराए, जब तक वो फाइनल होए ना, तब तक दूसर के कदम ना रखब हम। अरे ओसी छोट करा ले फिर। अरे ओसी छोट का है, का 2 रुपया वाली होत, कह दे 6 महीना। अरे नहीं भैया, कम से कम जौन अटे 5,000 रुपया करावे, और छोटा प्लान हमहू दे देना एक खे। अरे आपन यार प्लान अपने लगे रखा यार। वो मिल जाए भैया आपका। का मिल जाए? अरे बता दे यार, इनका सेफ्टी वाला जौन बीमा होत है। हाँ, हाँ, एक खे वो मतलब सेफ्टी वाला बीमा ओका कराए लेंगे ना, जैसे दुर्घटनावश कौनो कुछ होता है तो आपके मेहरारू के ना तीन गुना मिल जियो तत्काल। अरे अच्छा, हमारा ही प्लान हम कराओ ना, समझे ना, मेहरारू से ऐसे हमारा जमा चली, तीन गुना प्लान देई उनका हम। चलो ठीक है भैया, ना करेंगे तो। हाँ, निकला। करा ले भैया। हम कहते निकल ले, मूड ना खराब करा। गोड़े गिर लगे जान करा ले। अरे चला, गोड़े जबे से ना करान, गोड़े गिरे कराएंगे, ले ले साइकिल चला। दिन भैया साइकिल चलवाया। काम आटे आपे सबका है।